अरे माई रे, अरे बाप रे बाप रे, बड़ा बुरा लता रे, हो का बताई, अरे माई रे, करवा बोतलवा खाली होइ गल। अरे का बताई भैया, तुमसा कोई प्यारा कोई मासूम नहीं है, तुम जान हो मेरी तुझे मालूम नहीं है। अरे यार, का बताई यार, शीशी खाली देख के करेजा तर होइ जाता। रहिल पतोहिया जौन हो कि ओकरे झोली से कुछ पैसा निकाल के ले लेत रहे, ये समझ चल गई यो शूटिंग पे, का बताई यार। अरे बाप रे बाप, करेजवा एकदम का बताई यार, फाटा तो कपड़ा। और इतना सरवा गेहूं काटे का, इतना दाऊ उपद्रव फैले है, गेहूं काटे का, का करी? रहत तो मारित एक पैक, चली कुल गेहूं एक तर्रा में काट दे। अब बताइए रे, अरे माई रे, ई सरवा पतोह सार पैदा कई के दूसरे कहाँ छोड़ी के चली गई अब? ई उजारी जवान है, नता आज वही सारे उतारब। कहाँ है रे टिलुआ? करे, अरे, ई सार लगत भागल कुल लड़का लेके करी। आज इनकर करेजा हाथी रे मिला ससुर, कुल नता आज उन्हें टंगारी से आज काटब। का बताई जाए? अरे मोरी मैया रे, कहाँ मुड़िया डाली रे सारे नसवा करा, कायदे का निकल जाए यार। कहाँ जान, कहाँ रहू? ई सरवा ने बहुत महंगा आवाला यार। पैसवो ना, अब आई पतोहिया तब पैसा जुगाड़ लगाई। कुल सरवा खाली शीशी देख के करेजवा हमार फाटा था रे भाई। आज सार पतोह सार कहाँ हो? गेहूं काटे का, बिना नशा के गेहूं काटे, हमें सरवा जियब दुश्वार होइ जाई। चली हसुआ पसुआ ले ही भाई। चली तई देखी, कहाँ सार रास्ते में आज मिले। कत्तो होए से तो आज न बताई। बाप रे बाप, ई ससुर के आज गोजिए गोजी, ससुर के मारब गाड़ा फाटी जाई। आज इनकर गर्दन काटब ससुर के। आज या तो घर है या तो मैं चली। मच्छरवा तो हरवा तो बहुत ही चला। ला, 10 ठो गोली पहले लगा लो, बीमारी ना, तो उनको बीमारी ना करे चाहिए। ला, ला। टिल्लू लग गई रे, टिल्लू। हाँ, मिलावा तब, तब ना देब। टिल्लू, हमें मारा ना। रुक, बिल्लुआ। टिल्लू, हाँ। ना पी पाई। मच्छरों बच गए। टिल्लू। अब है आई। रखी ना, बैठा तो तू हरवा। टिल्लू, तो, अरे मच्छरवा। हमरा होई। ना होई, ते बहुत बीमारी करले। टिल्लू कहीं मार मार कमर। भैया, तार होई, तार भैया। तार होई, तार होई, तार होई। चला। हाँ। अब आ। माराइल। हाँ। अबे, वाले तू तार गया। नहीं, यार, नहीं, तार, नहीं। निकालो। कहाँ रे रे? तो भैया, हम यहाँ रे, भैया, हम यहाँ रे। हाँ, तो धर ये गोली हमारे। हमारे यहाँ रे। हाँ, धर। मारा, चुल्ला, चुल्ला मार के बाहर छोड़ दे। लग गई ना, बोला मैं। हाँ, ये तो गधा रहा, ये तो हम ये रखे ही अपन उंगली। हम ये रखे हैं, ए भाई, हम उंगली रखे। चुल्लवा के मार मार कमरवा फोड़। ए, उंगली रखे ही, ना भाई ना। उंगली रखे ही। चुल्ला, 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 बता दे। चला, पिलाई। ए, चल, हमने गोलियां बंद कर। तुमका बाबा फिर हो रहा है ना, पी ले। पी ले, गोली दे। तो बस तेरे बाबा ने थोड़ा सा भगवती माई को उठा ले गया, तो ना लगे। बस ना लगे, बस। ना लगा, भगवान करे। बस, बस, तो देख, रो देख, तो देख। पोरैया धरा बहुत खतरनाक हो रे। अरे बप्पा ना। पोरई फिर पिला ले, पोरई फिर पिला ले। पिला, पिला। या, या बा। पोरई हमारा है लो। मार दे दिया, पहले मछड़वा धर। ले रख। चल ले धर रे मछड़वा। हुआ मुर्गिया आवा करे। अरे रुक रे रुक। हमको ना भाग जीतल जाए। कल ये हमने बहुत गोली जीतल हाल यार। इतना गोली दे के भाग गया ला। और कहतो है ना कि हमारे पापा बुलाए हैं, हमें जाए के पड़ी, नहीं तो हमें मरेंगे। ऐसे ही पापा आवत ना, खूब इनका बहकाए के इतना गोली जीत के और इतना खूब मरबो। हाँ, देंगे पूरा कंगाल कर देवे के। हाँ, चल, चल, चल। चल। अरे हुआ, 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 मुर्गिया आवत है। खेल, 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 खेल। अरे भाई भैया। हाँ भैया। अरे भैया। वही। हाँ। एक बहुत गोली जीता ले। और का ना जीता? आज ना खेलना ना था। चलाओ, नुआ दटल है। हमारा आइल, हमारा आइल। चला। हमारा आइल? ना, हमारा आइल। कर आइल, जब अब का हो, का? कर है। हमारा आइल, रुका। टिल्लुआ कहाँ लगी लो? हमारा आइल ले। चला भाई, ये इनकर आइल, चल। ए मुर्गी, दीवारी मत काटू, यहाँ रह, हम देखते रहली। हम आग मार के देखे। चल, यहाँ काट सारे, पोता, पोता। भैया, ये ससुर लोग गोली खेलत है, आज इन्ना तबे बतावत है। करे, करे सारे। अरे, कवन, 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 ससुर तू गोली खेले वाला, तो घरे हम खो जाते कब से? बाबू, बाबू, ऐसे रील बना के दी, बताइए। बताओ, चुप रह, चुप। काहे रे? अब गोली खेल खेल के बेच बेच के 70 रुपया कमाए यार, तुमके दारू देब। तू ज्यादा बोलबा ससुर, हाँ? कब तो के पहले बताओ, खिलावत रहा। या खिलावत रहल। करे सारे। अरे, नहीं बाबू, हम ना खिलावत। या गुंडा गुंडा मारत रहल। तू माफिया वाला तो तू गुंडा वाला, तू गुंडा। हाँ? तू नारा हम आन्हर रहे, देखत नारा के रखे रहल। बुढ़ऊ नहीं ससुर। करना रहेगा जी। तू सब ना माफिया वाला, हाँ? करे, चलाइबे ना, ना करे, गोली खेलाइबे। नहीं बाबा, हम ना चलाए, हमें बवासीर बा। बवासीर है, गंगा से निकाल दे ससुर। निकाल दे तो भाई यार। जल्दी निकल सारे, चल, चल मोटका सारे, मुर्गी, जल्दी, हाँ, चल बे। ना खेलत रहे। पहले ना सारंग मारा। चल, अब तू सब भागा था, बैठ, बैठ, बैठ जा ले, गोदी टांग तो जिंदगी हट ले। मोटका सारे, तो घर में कहता सारे। सब निकल, निकल ले, मारो गोली पे। अब खेलबा, खेलबा ससुर। अरे? का बाबू? यहाँ? का बाबू? यहाँ? बाबू, मारो, मारो। हाँ? तोहार दोस्त है? हाँ? कहीं कुआं में कूद जइबा ससुर? नहीं, हम कहाँ, हम कहाँ, हम कुछ, हम कुछ। हाँ? दोनों मिला के कर सारे। ये हम ससुर गेहूं काटा जाती बुढ़ौती में, तू ससुर है गोली खेला, कब से चिल्ला चिल्ला हमार नटाई बैठ गल। तार माई छोड़े आया बुझा कर गोली खेला भी। हाँ, बता रे। कहाँ दूर ससुर? दांत चेर में, दांत चेर में। अरे, कर दांत चेर में। नहीं, नहीं। चल, चल, जल्दी चल, जल्दी चल, जल्दी चल। चल, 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 बहु, कर, कर। चलो, करे लो, चलो, गेहूं काटो। चल, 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 चल। चला दे, चला दे। चल, चल, चल। चला। गेहूं काटो, चल, चल, चल। चल सारे, तै ससुर लोग तू सबे खाली गोली खेला ना। ले, ये पकड़। दे बाबू। ससुर लोग नहीं तो। और देखा, फूल का दिन आए। करे सारे, तो हम ढकेल पर है। ढकेल पर सारे। नौती शरीर है, ससुर लोग ढकेल पर। तू अपने गिरा था। अपने गिरे है रे? हाँ। ना रे, तू। हाँ। ससुर एक गेहूं काटा, हमार जान हता हाल है। चल सारे नहीं तो। हाँ, तो हम तो बेच देला दारू पिए खातिर। ससुर का करी तब? कहूँ बेच देबे का एक दिन ससुर? 70 रुपये कमाते रहली। तो का तोहा बेचत ससुर? चल सारे नहीं तो। तो पटापट काटा नहीं, मारा ये गोदी से गाड़ा टूट गई। हम अपने तो तब ना करके दाब। ना छोड़ता, बहुत बड़का दोस्त वाला, अरे सारे उठाओ रे। हमारे साथ आ रहे, अरे हमारे सारे साथ उठाओ रे। मच्छर मार दे। ये और गिरावा तो सारे। मच्छर मार दे। भाई रे। चल तू नहीं चल। हमें तो सब बाबू। यहाँ रे, मस्ती करे आले यहाँ। नहीं बाबू, नहीं, नहीं, नहीं। हाँ? नहीं। मस्ती करबा तो तू। हाँ। जाओ अंदर ले, ले, चल। ला, ला। लोटे में तना ससुर, अरे। ऐसे ना बाबू। ऐसे गेहूं काट जाई रे। सब कर बाबू। दे, दे, बताई सारे। ला। अरे, ई मांगा थे कि वो देबे रे। हाँ? देख, कैसे काट जाई। देख, प्रेम से आज ससुर गेहूं काटा सीख ले तू सबे। बाबू, तार गतइया पिरा तो पानी लिया, हम लोग लगल पियास। आया खेते में ना एक पड़ा कटल ना तो तोहार पियास लग गल यहाँ रे। ए, तो का काटे जो आई? उतने से काट ले, बहुत काट ले रे। तब का, इमन एक अनाज का एक से कितना बनल अनाज? हम समझइबे त रे। तब का? पहले जवन बता दे बचवा, ऊ सीखा। पहले पानी पी ली बाबू, नहीं तो कुछ कर ना पाई, बेहोश हो जाई। हाँ बाबू। बहुत तेज घाम हो। का करबे रे? हमें एक लगल बहुत जोर से। आ गया तो फिर कुछ करा ना, मुत्ती हगवा कुल यही लग जाता रे। भागी जा, जा तो तू लोग, जो जल्दी जो कहीं क्या जल्दी से। हाँ तो बताई, ई सारे लड़का ने विपत हन सारे, ये तो बढ़िया अकेला काट ले। बाबू आवा थी। सारे कुछ कहे लाए ना। ई सार कहाँ गए दोनों मिला रे? अब वही सारे पानी पिया गला, सारे समुंदर पिया गला ससुर लोग। अब वही तक पनिया सारे बहाना बना बना चलिए सारे, पता न कब ले आइए। पूरा गेहूं बतावा, इतना गेहूं हम काट ना है सारे। आजकल का लड़का ना सारे कुल सारे जौनों की बेवकूफ बनाए के बुढ़वन के चिढ़ावा सारे खाली कुल जाने ले। बतावा सिखावत रहे ससुर लोग गेहूं सीख लें काटा, काटा सीख लें, उन्हीं सब एक ससुर लोग काम दे ही न, मर गया ससुर लोग का सीखी है? वह जुआ जक्कर, वह गोली कौड़ी सीखी है, और का सीखी है? मर गई है ससुर लोग, कुछ मतलब निकली न। अच्छा चीज का करे ससुर लोग के सीखी है? वह जुआ दारू है, कुल उल्टा सीधा चीज सीखा है और उल्टा सीधा संग पकड़ा है। अरे सही में वहीं तक एक मिला था। हगवात मुतवात सारे कुल लग गल हन। वही सारे के संगे नलका के साथे मच्छर की ना हो, और सरवा वही साथे अपरबल भल रहाला। ये मुर्गिया सुर्गिया कुल सारे ना, एका के मिला सारे बहुत और ये लड़का है। बतावा, गेहूं हम्मा बुढ़ौते में काटा के होता, पतवा बुझारी जौना छोड़ के चली गई। ओकर शर्मो नहीं आवत, बुढ़वा अकेला मरिया, तब यह उपद्रव फन लेन, पूरा गेहूं का वाट लगाए देतन, पूरा बर्बाद कर देतन। ना लपटी से एको घरे कौनो काम न होय। अरे माई रे, ये मोरी माई, इतना खराब है ये, ले बाप रे बाप, बाप रे बाप। अरे माई रे, गाल फट गया, ले बाप रे बाप। अरे, चोट लग गया, ले। बाप रे बाप। यार, कटाई पड़ी। ये पता ही है, पुजारी। आई, हम शादी करवाई पर शादी, सारे बेटउआ सारे नालायक निकल गए, पोतो सारे कुल नालायक निकल गए। अरे बाप रे बाप, घाव लगा ना बड़ा बेकार। अब घर में चले, गेहूं गेहूं सरवा तेल लेवे जा। अब चाहे दऊ मरा, चाहे हम मरी, घर में चले। अब गेहूं ना कटी भैया। अरे बाप रे बाप, बहुत बेकार चोट लगल ले।